बेटवा सुने। हाँ बाबू। बैगन। पैरा देखा कुल गांजा रहा, छितरान बा घाम लेइ बदे। सुखाइ जाए त गांज जाए। बहुत चोर हन पैरा वाले गाँव में। सही कहत है। एका पूरा लखे रहा, इहीं रात भर रहा। एक आटा अगर ग, त जान लिही लाठी न लाठी न मारब, पिछवाड़ा लाल कइ देब, समझ लिहे। बाबू, तू टेंशन जिन ला। हाँ, सोया जिन, एक आटा अगर गायब भा, हम गिने ही कुल, एक आटा अगर ग, तो समझे रहा फिर। बाबू, तू टेंशन बिल्कुल जिन ला, हमार आँख ना कुछ कुछवा कहाई है, हम एक ही न जाए देब। ठीक बा बेटवा, तू रखावा, हम जात ही। जा। दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। चल दिए, गाना गावत हा, कुल पैरवा का बा खेतवा के? बाबू देखा, जब तू जाए लाग रहा, हमसे कहे रहा, एक आटा न जाए पावे। तोहार एक आटा हम बचाए बाटी है, बाकी हमसे कुल से का मतलब बा है? बड़ा पगलेट बा, एक आटा के मतलब कहे रहे कि कम जाए पावे तो एक आटा बचाए लेई है। अब बकवास नहीं करा, उल्टा पुल्टा बतावत है, चला।